ई दसा देखा हमरे नानी लोगन के। ई जूनी होई गए बहिनी, ये सब जनी अबहीं खर्राटा भरती हैं। गाँव भर के मेहरारू, बिटिहनी, बूढ़, जवान, सबका देखत हई बहिनी, फूल पाती जुहा में बिजी भए हई। आ इनके सब जनी के नींद नाय पूरी होत बिया। रोज त बहिनी बिना जगाए उठबै नाय करतीन, अउ आज शिवरात्रि हुए तबौ नाय कहती है कि लावा तिनची समकेरे उठी जाई। ललकी, ए ललकी, दखिनाही, ए दखिनाही, एका मोटकी के देखा, एका त अउर नाय नींद पूरी होत, कुंभकर्ण का माई होई गए हई। देखा कैसे खर्राटा भरी भरी सोवती बिया। ए मोटकी, उठू। अरे का बा अम्मा? अरे मोटका, आज शिवरात्रि हुए, बियल पाती कुछ जुहावे जाबू, हेरे जाबू कि नाय? बैरिया वैरिया तूर के लाए हयू? नाही अम्मा, अबहीं तो कुछ ना लइके आए है। भिनसार होइगा का? नाही मोटका, अबहीं तुमका रातिन बाटे, भिनसार ना होइगा। देखत आधी रातिन से कुल मेहरारू दौड़त यहाँ, यहाँ से बाहर, कुल जुहावत यहाँ, आ तोहरे सब जनी के नींदे नाय पूरी होत बा। अरे अम्मा, का बताई, रतिया में एतना नीक सपन देखत रहन न कि हमार अखिया ही नाय खुली। गए रहन शिवरात्रि का मेला देखे, वही मेलवा देखे में बिजी रहन अम्मा, तबे जागेन नाय। अच्छा, अब उठी गए हो, तो इन्हनों का जगावा जल्दी, और जाके कुल चीज जुहाई लावा, फूल उल जा तूरी लावा, नाय मिले नाय एक्कौ। रतिया से कुल एकदम राबा जुअत मचाए हैं सब, अब्बे नोची ले हुई है फूल पाती जौन हुए कि हुए तोहरे सबकी ताई छोड़ी है। हाँ अम्मा, सही कहती है, तब की ऐसे थोड़ी देर होई गई, हमरे सब एक्कौ फुलवा ही नाय पाए रहे। ललकी, ए ललकी, दखिनाही, अरे हे दखिनाही, उठ जल्दी उठ, चल बेलवा पतिया वतिया तूर लावा जाए। अरे एन्हन का तो जैसे निंदिया ही नाय पूरी होत बा। ललकी, रुकी रह, रुकी रह, हम जगावत हई, रह जा। अरे का बा अम्मा, काहे मारी हुट्टन से? देखती है आज शिवरात्रि हुए, सब जात है फूल उल तूरे, आ तू यहाँ खर्राटा भरती है। आँख नाय खुलत तोहरे सब जनी के। चटकिलिया पतोहिया बताइया आधी रतिया से दौड़ती है यहाँ से बाहर। अरे हाँ जिज्जी, आज तो शिवरात्रि हुए। चला जिज्जी, पन्नी वन्नी लइके आ गोजैया ले आवा जाए, धतुरवा पतिया नोची लावा जाए, अउ भंगिया पतिया हिया लावा जाए, अउ बेलवा पतिया तूर लावा जाए। रुकी रहा, इनका आँख नाय खुलत बा, इनका तिनची करियरे दई दी। अरे अम्मा, भिनसार होइगा का? नाही, अबहीं संझा होती बा, सोई जा। तब का करे जगाई दिही अम्मा? हटा भागा, हमें सोवे दिया। रुकी रहा, तुहे सोवाई दी हम। अब का होई गए अम्मा, अब काहे के मारी दिहियो? नानी नहीं के अतनी जून होई गए बाटे, 5 बजती बाटे, आ तोहरे सौता पर अब उठी कि ना अबहीं? अरे अम्मा, 5 बज गए? नाही, तू जानत है अबहीं रतिये बा। अरे अम्मा, तब तो सबेर होइगा, आज शिवरात्रि वाला दिन हुए। कहाँ गई जिज्जी उज्जी? ए, ये खड़ी है पछावा देखा। अरे बड़की जिज्जी, फुलवा उलवा तूरी लायू, बैरिया वैरिया गई रहू लावे कि नाय? अरे ललका जिज्जी, अबहीं केहू नाय गवा बा कुछु लावे। जैसे तू सोवत रही वैसे हमरे सब सोवती रहन। अबहीं कम्मा मारी मारी जगाइन। अरे मोरी मैया रे, हम तो कही हमहीं लेट उठेन। अब खड़ी होई के पंचायत कइ लिया सब जनी। जबले हियाँ पंचायत करबू, तबले हुआँ बैर वैर जौन बची होए ना, उहो सब झुआरी लइहैं। अरे हाँ जिज्जी, चला झरवा लइ लिया, आ चली पहिले बैरिया हिलाई लाई। हाँ, चला पहिले जौन पूजा पाठ वाला सामान बा ओका जुहाई लिया जाए, तब वही लागे हाली हाली टहल कइल के और नहाए धोए तब चला जाए मंदिरे। हे जिज्जी, गाँव में एक्के बैरी के पेड़ बा, और बैरी वाला ज्यादा झिक झिक बा। चला पहिले बैरिया हिलाई लाई, तब और कुल चीज अब्बे जुहाई लिया जाए। हाँ, हाँ, चल, वैसे बैरिया तोड़ लिया जाए, ओकरे बाद लौटा जाए त धतुरवा वही बाव हम देखे हई, चटकिलिया पिछुआरवा, बहुत धतूरा जामा बा। हे जिज्जी, अपने खेतवा के लगा भंगियो जामी बाटे। बुढ़ऊ ए दिना काट डरावत रहे, लेकिन हमहिन मिनहा कइ दिहन है, त बची होए। चला वैसे भंगिया तूर लिया जाए, वैसे गोजइयो लइ लिया जाए, पाँच पाँच ठौरे। और वैसे जिज्जी फूल उल जौन मिले तवन अपन नोचे आवा जाए। नहीं बहिनी, फूल उल ढेर के नाय तूरक बा, मतलब भर का दू दू फूल तूर लिया जाए बस। काहे से बहिनी, फूल उल पेड़न में निकल लागत है। त जिज्जी गजरवा न बनौबू भगवान भोलेनाथ बाबा का, पार्वती मैया का पहिरावे के ताई? अरे बनाई लिया जाए, चला देखी कंडैला वाला फुलवा खिला होए। और का जिज्जी झरी जाए वैसे गुड़हलवा फुलवा ले लिया जाए। अब कनेरवा वाला ज्यादा इम्पोर्टेंट बा जिज्जी, काहे से पियरका फुलवा भोलेनाथ बाबा के ज्यादा पसंद बा। आ उहे कनेरवा वाला, कनेर का फूल बहुत पसंद करत है भोले बाबा। चला फिर जिज्जी कनेरवा चार पाँच पेड़ बाटे, कनेरवा फुलवा तूर के बढ़िया वही का माला बनाई लिया जाए। हाँ, हाँ, चला, यही खड़े खड़े पंचायती ना करना, यही खड़ी रह जाबू, अब कुछ ना मिली। लागत बा तोहरे सब जनी पूजा होई गए आज। हाँ, जबले जाबू तबले सब सफा चट्ट होई जाए। हे अम्मा, जाई भैंसिया कोयरवा छोड़ दी, तब वही लागे जाई। भैंसिया कोयर वोयर ना खवावे बा, हम कोयर वोयर खवाई दे हई, तोहरे सब जनी का आशा ना है। तब चला हो ललका जिज्जी, भैंसी कोयर वोयर ना खवावे बा, चला पहिले जुहाई लाई कुल सामान। केवड़िया खोला हे भोला, केवड़िया खोला हे भोला, भगतिनी आई बा दुअरिया, केवड़िया। खोला हे भोला। बरसो बरस बीता तरसे नजरिया, तरसे नजरिया भोला तरसे नजरिया। बरसो बरस बीता तरसे नजरिया, तरसे नजरिया भोला तरसे नजरिया। हथवा मा डमरू सोहेला डमरूधरिया, हथवा मा डमरू सोहेला डमरूधरिया, सोहेला डमरूधरिया, सोहेला डमरूधरिया। एक बेरी खोली दा नजरिया, दुअरिया पे अइली हे भोला, दुअरिया पे अइली हे भोला, दुअरिया पे अइली हे भोला। एक बेरी खोली दा नजरिया, दुअरिया पे अइली हे भोला। अब भजन कीर्तन गाय बाद मा सब जनी जा, जौन करे जातिया पहिले कइ आवा। ए नहीं तो। ए जीजी चला हाली हाली, बूढ़ा गुस्साती है। आ जीजी चला पहिले कुल टहल कइ लिया जाए, जुहा जुगता लिया जाए, तब नहाए धोए चला जाए वही मंदिरे में, खूब गावा जाए दिन भर। हाँ, दिन भर गौबे बजौबे करबू, तो फरहरी वरहरी न करबू का? अरे बड़की जीजी पहिले पूजा पाठ करा, फरहरी वरहरी ध्यान दिहु बाद में। ए नहीं तो। बड़की जीजी तो सबेरइन से खाइन में ध्यान लाग रहत है। ये मेहरारून के कौनो भरोसा नाय न बहिनी, इन्हन के आशा रहबत आज भूखन मरी जाब। आज पूजे पाठ में भिरान नहीं है, खाना पीना बनइहैं ना। अबहीं उठाएन बहिनी तो उठिन, अब गए हैं 3 घंटा से कम न लागे इनके सब जनी के फूल पाती हेरत। फूल पाती हेर के अइहैं लौटिहैं, तब गोबर पानी करिहैं, चूल्हा चौका करिहैं, तब वही लागे खाना वाना बनइहैं। चला बहिनी, भूखी पियासी है, गए हैं पूजा पाठ करिहैं, अइहैं फरारी वरारी बने बने खात जइहैं। तबले चलत हई बहिनी, एकदम चटपटे घुघरी बनाउब, अउ मोट मोट रोटी चूल्हा पे, अउ मजे से खाब। हाँ बहिनी, रोज आपन करबे धरबे करथिन, आज जाई हमहीं बनाई खाई ली। अपन जाए बढ़िया से घूमे टहरे, पूजा पाठ करे। अरे बड़की जीजी, तोहरे मुड़वा के लगा बहु पक्की पक्की बैरी बाटे। तूरा जीजी, तूरा, तूरा, बहु बढ़िया बढ़िया बैरी बा, तूर लिया। ए हरिया जीजी, हरिया, हरिया खूब नीक नीक देखाती बा। हरिया जीजी, घप्पा घप्पा एकदम लाल लारी भई बाटे। अरे बहिनी, हमहू के देखाती बाटे, घप्पा घप्पा बाटे, लेकिन तूर के कहाँ गिराई? टोकरिया रोपतू त वही में गिराई थी, ना भुइयां में गिरत खराब होई जाए। भगवान का चढ़ावे के बाटे, लावा टोकरी रोपा वही में गिराउब, भुइयां में ना गिराउब। हाँ, रह जा बड़की जीजी, रह जा, टोकरिया लावत है। लिया बड़की जीजी, टोकरिया लाए आएन, अभी हम गिरावा तूर तूर। ए ललका जीजी, टोकरिया पकड़ लिया, बहरिया से तुहू नाय पता लागे गिरी जाए। अरे दखिनाही, एतनी नीक नीक बैरी फरी बा चटकिलिया के, हम तो जानते नाय रहन। हाँ बड़की जीजी, हमहू नाय देखे रहन कहियो। हे जीजी हे, आज पूजा उजा कइ लिया जाए, ओकरे बाद आवा जाए 2-3 दिन में, और बैरिया तूर के लइ चला जाए, अचार बनावा जाए। बैरी का अचार? बैरिया का अचार कैसे बनत है ललकी? ये बनत है जीजी, बहुत बढ़िया लागत है, एकदम टेस्टी। तब बढ़िया बाटे, हम आउ तुरवाई लेबै, आ हमरी तो अचारवा तै बनाई देहे, काहे से हमरे बनवै नाय आवत। ठीक बा जीजी, तू बैरिया तूरी लिहु, आ हम बनाई देबै। इहे बा तेल मसाला लेकिन दई दिहु। अरे बहिनी, भुसवा में सरसैया धरी बाटे, और निकाल लिया जाए, पेराई के ले आवा जाए, बनाई लिया जाए अचार वचार। का बूढ़ा मीना कई दई है? हाँ जीजी, ऐसे इतनी बढ़िया हरियर हरियर धनिया वनिया भई बाटे, बढ़िया मजेदार चटपटा अचार बने। अच्छा एक काम करा तोहरे दूनो जनी, पहिले अचार मुरब्बा बनाई लिया, तब वही लागे पूजा पाठ करियो। ए नहीं तो जवन करे आए है वका नाय करतीन, जौने चीज के देर हुअत बा, हमार मन नाय लागत बा। जाती हैं पूजा करे तो अचार मुरब्बा बनावती हैं। ई नाय कहतीन कि आज भोले बाबा का दिन हुए, किंची भाव भजन करी। अरे चुपाई मार तू बहिनी, भाव भजन के चक्कर में कहूँ सरक गए ना, तो यही बैरी पर से गिरब, हमार टेंगरी वंगरी कुल टूटिन जाए। अरे बड़की जीजी गिरबू ना, गिरबो करबू ना तो यही टोकरी में तुमका लुआ के लिया बाई। अच्छा लुआ के रही दूनो जनी, खूब अच्छे से पकड़े रही टोकरी, गिरावत है बैर। हाँ गिरावा जीजी, पकड़े है। काउ दई के शिव का मनई हो, शिव मानत नाही। काउ दई के शिव का मनई हो, शिव मानत नाही। लड्डू यौ पेड़ा शिव के मनहु ना भावे। लड्डू यौ पेड़ा शिव के मनहु ना भावे। भंगिया धतूर कहाँ पाई हो, शिव मानत नाही। भंगिया धतूर कहाँ पाई हो, शिव मानत नाही। काउ दई के शिव का मनई हो, शिव मानत नाही। बस करा हो बड़की जीजी, बस करा, अब उतरी आवा, अब भरी के टोकरिया। हाँ जीजी उतरी आवा, अब एतने में बहुत होई जाए, पूजा करे के ताई होई जाए और खाए के ताई होई जाए। ए रह जा, दू चार घप्पा और तूरी ली, अब केउ ना पाए हुए वहू दे दिया जाए। अरे जीजी एक टोकरी भर के एकदम तूरे हऊ, एतने में का कुल खाई लिया जाए, कुल चढ़ाई दिया जाए। देखत हऊ जीजी वैसे सबके खांसी आवत बाटे के बैर वैर खाए। हाँ। हाँ, चला भोले बाबा के चढ़ाई दिया जाए, उन्हीं भोले बाबा खइहैं। हम तो ई सोचत हई बड़की जीजी कि अपने सबके झूठे जोखाम धइले बा। अब भोलेनाथ बाबा आज भिनौखवै से नौहावा जात है, एकदम दूधे से, पानी से, कुल चीज से एकदम सराबोर भवा है सबेरहिन से। सबेरहिन से नाहीं बहिनी, जान लिया 2-3 बजे रतिये से भोले बाबा के सब जनी नौहावे लागत हिन। उहै कहत हई जीजी, दूधे उसे, पानी उसे, एकदम ले धकाधक खूब नौहावत हईन सब भोले बाबा का, जड़ाई न जइहैं। और त और बड़की जीजी, हम तो कहत हई कि अपने सबके झूठे एतनी खोखी आवत बा, अब भोले बाबा एतनी बई खाई लेइहैं, तब उनके तो सर्दी पकड़ ले, खोखी न आवे लागी। ए जीजी, जान लिया सात सात गेड़ी सब चढ़इहैं, मारे गन्ने गन्ना होइ जाए, केतना गन्ना चुइहैं भोलेनाथ बाबा। अरे बहिनी, भोलेनाथ बाबा चाहे ना त पूरी धरतिया समुआई ले अपने अंदरवा, तू का जाने? फुरे हो बड़की जीजी। और का बहिनी, आ तू सब जनी कहत यहाँ बैरिया खाए जोखाम होइ जाए। अरे बहिनी, जब वो एक गगरी विष पी गए, उनका कुछ नाई भवा, तो बैरी खाए उनके सर्दी पकड़े? हाँ बड़की जीजी, तब्बै तब। अरे बहिनी, पूरी दुनिया में पता नाई केतना भोग लागत होए भोलेनाथ बाबा का, पता नाई केतना दूध, पता नाई केतना जल सब पियाई दियत होइहैं, भोलेनाथ बाबा के नौहाई दियत होइहैं। लेकिन कुल भोलेनाथ बाबा प्रेम से ग्रहण कइ लिया थे, केहू का ना कहते कि तोहार वाला हम ना खाबै। बड़की जीजी, अब उतरी, अब रहै दिया तू रह का, अब चला अपने सब जल्दी नहाए धोए तैयार होइके चला जाए। अबहीं काल्हे घर दुआर लीप पोत के फिट के रहन, लेकिन ई मनसेधू मुर्गा मछरी खाए खाए मारिन पूरा घर गंधुआई दिहिन। एनकै निमाहुर गाड़ू के बिना मुर्गा मछरी के एक्कौ दिन नाई चलत, कि एक्कौ दिन चलत हुए। 10 दिन के पहिले वैसे बताई देहे रहन कि शिवरात्रि आवती बाटे, अब मुर्गा मछरी घर मा आए ना। लेकिन ये हैया काटू माने वाला ना है, घर मा ना लइके आए त बहिरन से खाए पी के चला आए, घर भर भंड करे। लीप पोत के फिट करन और मुर्गा मछरी खाए के मारिन हमार घर बर्बाद कइ दिहिन, घर भंड कइ दिहिन बहिनी। देखत है बहिनी, काल्हे पूरा घर दुआर मोहार सब लीपे रहन, आज फिर से हमका लीपे के परत बा। काव करी बहिनी, शिवरात्रि की ताई कुल लीप पोत के पवित्र किहे रहन, उछिन्नी गाड़ू मारिन भरभंड कइ दिहिन त लिपाइन का परत परे ना। ए मनसेधू से बहिनी ना हम एकदम कचाए गई, कचाए। अब बेटवा तो बेटवा बहिनी, बापा वैसे बाटे, हाँ, हमरे ससुरो जी एकदम एकदम जंगली। खाली इनके दोनों जने के मुर्गा मछरी खाए के चाही, बाकी चाहे घर दुआर रहे चाहे बरी जाए। हम भी कहत हई बहिनी, एतना गंधौरा, एतना मलिच्छ मनई हम दुनिया में कहूँ देखे नाई रहन। ए, नाही तौ, देह जर जात बहिनी हमार देह। नैहरे में रहत रहन बहिनी, त एक्को सोमवार बाकी नाई रहत रहा। हे, एतनी बड़ी रहन, तब्बे से सोमवार भूखी रहती रहन। इहै नाई बहिनी, कौनो बरत ऐसा नाई रहा कि जवन हम उपासे नाई राखती रहन, जानियो? इहै जान लिया बहिनी, बियाहे के पहिले 24 घंटा वही पूजे पाठ में हम लीन रहती रहन। लेकिन बहिनी, जौने दलिद्दरे और दुर्भिक्षे घरे हमार बियाह होइ गवा कि एकदम इहै जान लिया, बनमानुस फियल है इनके सबके आगे। इनके सबका बहिनी पूजा पाठ से कौनो मतलब नाय, बस खाली उहै मुर्गा मछरी, मुर्गा मछरी, बस और कुछ नाय। ऐसे बहिनी हमार बुढ़उआ हुआ है और वैसे उनका बेटउआ हुआ है। बोले बहिनी बूढ़ा रही, अघाती रही बाप बेटवा से, अब हम आई गए, हमहू अघाई जात है। ए, का वा खाई लेती है बड़की जीजी, अकेले अकेले अघाई जाती है। आवा तू लेबू, ले लिया तू अघाई जा। हाँ? अरे जीजी, काव देती है यू? अरे बहिनी, ये नहीं अपने बुढ़ऊ से, अपने मनसेधू से एकदम अघाई जात है। उनके सबके साथे तो तू एक्को घंटा ना निभाए पउबू। ए बड़की जीजी, सही कहियो, तू ही ऐसी हयू कि बड़काऊ का अपने बुढ़ऊ झेल लेती है, हमसे तो भाई एक्को घंटा ना निभाए। तुहिन से नाय बहिनी, पूरी दुनिया में कौनो ऐसे मेहरारू न होइहैं कि जौन इनका झेल पावे। तू हमहिन हई बहिनी जवन झेलत हई। त कहो बड़की जीजी, ई शिवरात्रि की तैयारी होती बे? मारी एकदम चमकाए दिहु दुआर महा लीप पोत के। अरे ललका बहिनी, कलिहे हम लीप पोत के फिट कइ दे रहन घर दुआर, लेकिन का बताई, उहे उछिन्नी गाड़ा हमरे जवन बाटे, मछरी मुर्गा खाए के आई गवा घरा मा। ना मिनहा कहे रहन बहिनी कि मुर्गा मछरी अबहीं खात ना गया 2-4-6 दिन, लेकिन हैया काटा माना नाय। कलिहा रतिया के मुर्गा खाए के आएगा, मुर्गा बहिनी। खाना नाय बनायन बहिनी, त का जानी कहाँ बनाए खाए के चला आए, मारिन भर भंड कई दिहिन। आए तौ बड़की जीजी, ऐसे मनसेधू के ऊपर गुस्सा ही लागत है, है नहीं तौ। अरे का कहती है ललका बहिनी, गुस्सा ते इतनी जोर चढ़ी रही ना, ये मन कहत रहा कि लठिया लेके खदिया दी घरा मा से, हाँ। अरे बड़की जीजी, गलती तो केहे रहे, लेकिन अब का करबू? अच्छा ए बड़की जीजी, बतावा, फला फलहरिया लावे गई रही हूँ? पर, नाहीं पता न से ना छुट्टी पावत है, कब फला फलहरिया लावे जाब। त कहो ललका बहिनी, बिहाने शिवरातरिया हुए, तू कब जाबू फला फलहरिया लावे? ए जीजी, अब्बे हम तो जात हई, जात हई, आजे लाई के धई लेबे, नाहीं बिहान महंगाई जाए। ओकरे बाद जीजी बिहान उपासे रहे के बाटे, सबेरहिन से साफ सफाई, ओकरे बाद भिनौ के पूजा करे जाए के परे, और घरे भर की ताई खाना बनावे के परे, त टेम ही ना मिले जीजी, यही मारे जात हई आजे ले आउबे। हाँ, जा ले आवा बहिनी, हमरे तो पैसा ही नाहीं ना बही, अब बूढ़ा को नाहीं हमरे पता बा का जानी कहाँ गए हैं। अब जब बूढ़ा पैसा वैसे देइहैं तो अपन जाब लेके आउब। जी चले खुद चलती हूँ ना, हमहू दखिनही जात है। अरे बहिनी तू तैयार हयू, अबहीं हम लीपत पोतत हई, हमें टेम लागे। और दूसरी बात हमरे बूढ़ा ना है कि पैसा वैसा मांग के ली उनसे और चला चली। बूढ़ा हमरे अइहैं पैसा वैसा मांगब तो वही लागे आउब, तब ले चलो तोहरे सब जनी खरीदा। ठीक बा जीजी, तू लीप पोत के अपन जाऊ ले आओ, हमरे सब जात ही लेके आउब। हाँ बहिनी जा ले आवा, अब बिहान सथवे चलू पूजावा करे, जाए लागू तो हमका बलाए लिहो। हाँ ठीक बा जीजी, बलाए तो लेबे, लेकिन परुइया खान ना करियो कि 9-10 बजाए दिया। ऐसे जीजी ऐसे ती जनती नहीं, 6-7 बजे एकदम घाम निकल आवत है। इतने सबेरे पूजा कइ लेबू, उतने ज्यादा फल मिले, एका जान लिहू। मने बहिनी, जतना ही लेट करब, उतने ज्यादा फल कम होइ जाए। और का जीजी, दुपहरिया पूजा के फल मिलत है? नाहीं त बहिनी, चला पहिले पूजा पाठ कइ आउब, तब आके खाना वाना बनाउब। हाँ जीजी, वैसे हमहू करैया है। यही मारा जीजी, सारी व्यवस्था हम कइ लिहे है। आलू लाए है खोद के, हम छीमी लाए है तूर के, छीमी उमी निकोल लिए अब संझा के। आ सबेरहिन जीजी एक कराही बनाई दियब घुघुरी, आ एक भदेली चाह। एक धई दियब जीजी, अपन लड़िका बच्चा बूढ़ी बुढ़ऊ सब जने खइहैं पीहैं, तब पूजा पाठ कइ के आउब तो खाना पीना बनी। हाँ, नहीं तो। रुका बहिनी, सब कियरे चलिउ, नाहीं जानती यहाँ बहुत भीड़ होइ जात है। हे बड़की जीजी, सुनत है मेलवउ लागत है। हाँ, मेलवा तो लागत है रे ललकी, यहू परवा लागत, वहू परवा लागत है। हे, वह परवा चला जाए रे, नदियवा में हलि के। हाँ बड़की जीजी, लेकिन बड़की जीजी तू ही देर लगावत हो, देर ना लगायो, तब बढ़िया मजा करा जाए, चला जाए तो नदिया वदिया वैसे फोटो वोटो खिंचावा जाए, वीडियो वीडियो बनावा जाए। नहीं ललकी, देर ही ना करबे, अब की हम चलबे, सबसे पहिले हम तैयार होब। ठीक बा जीजी, फिर हम जात हई बाजारी, और तुहू आजे फलहरी वलहरी मंगाई लिहो, ना बिहान का सिस्टम ना रखियो। ठीक बा बहिनी जा, और सबेरहिन तैयार रहियो, हमका आयु बलाई लिहो। ललकी दखिनाही गई फलहरी खरीदे बहिनी, हमहू चली लीप पोत ली हाली हाली, देखी बूढ़ा हमरे कहाँ हई। आइ जाती पैसा वैसा दे देती, जाई फलहरी वलहरी खरीद लाई थी। आई हाँ बहिनी, भूखी पियासी रहबे, खाना वाना खाए के नाई ना, एक भदेला आलू चुराई लेबे, आलू तो होइन जाए मान लिया, एक भदेली चाह बनाई लिया, वो हो जाए जान लिया। लेकिन बहिनी इतने खाए थोड़ा भूखा रहा जात है। कुछ नाहीं बहिनी, जब तक 5 किलो सेव न रहे, 4-5 दर्जन केरा न रहे, और संतरा, अनार, मौसम्मी, मतलब जितने ज्यादा बहिनी न रहे, तो जान लिया फरहरी के कौन फायदा? करे बहिनी तो जमकिया करे का नाव करे ताई करे फरहरी। 5 किलो कराई लइया कहे है बहिनी लावत झिनकू बप्पा का। और देखा ले अइहे तो 5 किलो कराई लइया। और चटकीला किए कहे है दूध एक बाल्टी। वो होई जाए अपन बोर बोर वही दूध हम कराई लइया, वो खाई लेबे। इतना आइटम बहिनी दोपहरे ले चली जाए और संझा के बहिनी बढ़िया घी डाल के और सेन्हवा नुअन डाल के बढ़िया धनिया पाती वाती डाल के कराही बनाओ कचालू। हाँ, सेन्हा नुअने वाली और चाह एक भदेली, वही फरहरी कई लेबे। एक आध दू ठो सेव केरा बचा रहे, वो खाई लेबे। बहिनी, इतने में काम होई जाए, यक्के दिन तो भूखा रहे के बाटे, थोड़ थार भूखी रहब तो का होई जाए। तो चली बहिनी, लीप ऊप ली हाली हाली और सब तैयारी कई ली। तोरे सब जनी तो कुल तैयारी कई ले हो अबू, खाली बैठ के वीडियो देखा था टुकुर टुकुर। दूल्हा बने भोलेनाथ, जोड़ी का जवाब नहीं। हाँ, दूल्हा बने भोलेनाथ, जोड़ी का जवाब नहीं। गौरा मेरी महलों वाली, गौरा मेरी महलों वाली, महलों वाली हो महलों वाली। पर्वत बसे भोलेनाथ, जोड़ी का जवाब नहीं। पर्वत बसे भोलेनाथ, जोड़ी का जवाब नहीं। हाँ, दूल्हा बने भोलेनाथ, जोड़ी का जवाब नहीं। भवानी परे जाए बहिनी, बिहान शिवरात्रि हुए, यही भजन कीर्तन में हमार मन लाग बा। जल्दी जल्दी लावा लीप ऊप ली बहिनी, तैयारी करी, सबेरे पूजा पाठ करे जाब, तोही लागे गाउब। एका बुढ़वा दहिजरा के पूत मुँहझौंसा क हम कहेन है कि अबहीं दुइ चार छह दिन मुर्गा मछरी जिन बनाए बनाए खात जाया। लेकिन सुनत हई हैया काटा पिछुआरे मूस भूज के खात बाय। त ना इनका हैया काटू के जनात बा कि बिहाने शिवरात्रि हुए, अउ आज ये एकदम से इनके दलिद्दर पकड़े बा, मूस भूज के खात हैं। इनके बुढ़ऊ दहिजरा के पुतऊ समझ में ना आवत बा। चली इनका हम समझाई दी खूब नीक के। बतावा भला, सबके घर का मनसेधू फर फरहरी लइ लइ आवत है बजारी से, पूजा पाठ का सामान लइके आवत है, अगरबत्ती लावत है, बैर तूर के लावत है, गन्ना काट के लावत है, और हमरे घर का मनसेधू दहिजरा के पूत मूस भूज भूज खात है। रुका रहा बुढ़ऊ, आवत है दहिजरा पुतऊ, अब्बे तुहे हम मूस खवाई थी भूज के। एतना दलिद्दर, एतना दुर्भिक्ष मनई कहूँ हम देखेन नाई रहेन। कौनो जनावर बाकी न लगाए होइहैं हैया कटऊ कि जौन जनावर खाई न लियत हुए भूज के। कीरो बीछी न भूज भूज खाई लियत हुए दहिजरा का पूत। ओका कौनो भरोसा नाई न। हाँ, जैसे चीन वाले मनई अबे खात हैं। रुका रहा बुढ़ऊ, हम आवत है, आवत है, जौन भट्ठा सुलगाए है ना, अब्बे तोहर भट्ठा हम बारी थी। या दादा, भूजा यक्कौ कि नाय अबहीं? लौत्या दियत्या खाई थी हम। अरे रुका रहा ससुरऊ, अबहीं यक्कौ भवा नाय न। लकड़िया नाय बरती रही, अबहीं तो बरी। जल्दी जल्दी भूजा दादा, रहाई सी नाय न हमरे। अरे बैठा रहा, शांति से बैठा रहा, अबे भूज लियब तब दियब। अरे का हो गजोधर भैया, का करत हया? अरे भैया, वही खेतवा में चार ठो चूहा मारे रहन, उहै भूजत हई। हाँ? तुहूँ राजू गजब मनई हया, चूहा भूज के खात हा। अरे राजू, तुहैं कवन पता चूहा खाए में केतनी मजा आवत है। नहीं, नहीं भैया, अबहीं पाँच ठौरे चमगादुर मार मार धरे है, ओका संझक बनाए के खाबै। हाँ? अरे भैया, जिंदगी में कुछु बा? अरे जवन खाए पावा खा, ओकरे बाद तो चला ही जाए के बाय। बाप रे बाप, तू तो एकदम बनमनुसई निकरे राजू। ए, चला है बतकही करे, बाप दादा खेचुहा बनमुर्गी खात खात चला गए, और तू चला है बने पंडित। फारसी बूकत है हमरे आगे। अरे राजू, बिहान शिवरात्रि हुए तो तू चूहा या चमगादुर खाए चला है? कहिया भगवान एका कहिन ही कि मुर्गा मछरी ना खात जाया। गजब मनई है राजू, मने तोहरे घरे शिवरात्रि मनाई जात है कि नाय? अरे तो राजू, शिवरात्रि घरा मनाई जाए ना, एक मारा तो हम पिछुअरवा लाई के भूजत हई। कहाँ गा बुढ़वा दहिजरा के पूत, देखात नाई ना, कहाँ भूजत बा मुसवा? ए हे गजोधर भैया, वो देखा तोहार बूढ़ा बरबराती आवती है, बड़े गुस्सा में हई जैसे। रह जा बुढ़ऊ छिन्नी गाड़ू दहिजरा के पुतऊ, बिहान शिवरात्रि हुए और तू मूस भूजे बैठा है, मूस बिलारी खाबा? का रहा खवाई दी हम तुहका मूस बिलारी। भागा हैया कटऊ, तुका भगवती माई लूटे। आवा खवाई दी मूस, आवा मूस बिलारी खइहैं दहिजरा के पुतऊ। आ बुढ़ऊ हैया काटू, कहाँ भाग हया? हाँ? आ बुढ़ऊ दहिजरा के पुतऊ, आवा खवाई तुका मूस बिलारी, आवा, कहाँ भाग गया? भगवती काटू। यह देखा, यनका हैया काटू का, यनहु मुँह बाए बैठा है मूस खाए। रुका रहा। ले हैया काटे, ले, ले, मूस खाबी, बिलार खाबी, ले। अरे मोरे माई रे, अरे माई, हमका काहे मारत है? अरे राम हो। ले हैया काटे, ले, खा मूस, ले, ले, खा मूस। अरे मैया रे, अरे माई रे, हमका छोड़ दे, अरे दादा रे। नहीं, नहीं, खाए ले मूस बिलार, खाए ले, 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 और खाए ले, ले। अरे माई, हमका काहे मारत है? हम नाई कुछ करत रहे, अरे दादा रे। बाबू भूजत रहे मूस, बाबू खात रहे, हम नाई खात रहे माई। अच्छा, बाबू खात रहे, और तू का करत रहे हियाँ बैठ के, हाँ? अरे माई, हम तब शिवरात्रि भूखा हई। अच्छा, शिवरात्रि भूखा है? हाँ, हम शिवरात्रि भूखा हई। छिन्नी गाड़ू संझा के मुर्गा मछरी खाए रहा है, आ तब क्या कहत है कि शिवरात्रि भूखा है? अरे तो का भाई अम्मा, मुर्गा मछरी तो काल खाए रहे ना, आज थोड़ो खाए हई। लिया हैया काटू, लिया, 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 मुर्गा मछरी खाए के शिवरात्रि भूखा रहबा? लिया, भूखा रहा शिवरात्रि। अरे मोरी माई हो, झूठे मार डावत बे माई हमका। ये धरू नाही त माँ बाप पूत दोनों जने एक्के खान होई गवा है। पतोहिया, ए पतोहिया। का बा अम्मा? अरे एक बाल्टी पानी लाया। एक बाल्टी पानी? एक बाल्टी पानी का करबू अम्मा? अबहीं तो नहाए वहाए गई हूँ। फिर से नहाबू का? अरे नहाब ना मोटकी, बाल्टिया पनिया लइके आओ, हाथ गोड़ धोब। और वैसे हमरे ऊपर छिड़क दे पनिया। गई रहन बुढ़वा दहिजरा के पूत मूस भूज के खाता रहा, ओका कौनो खान भगायन, वही बनवरियो ने पान बैठा रहा तो वही के छुई लिहन है। हमरे ऊपर पानी छिड़कू, हम तिनची पवित्र होई। अच्छा ठीक बा अम्मा, रुकी रहा, लावत है। बढ़िया से। हाँ, गिरा, गिरा, धोई। हाँ, रगड़ रगड़ धोई लिया अम्मा, धोई के साफ कइ लिया खूब नीक के। हो का जनी का उनके सब मलिच्छ मनइन के गए रहे हुरुआ के। हैं? माने वाला ना है, एकदम दलिद्दर है, दलिद्दर। पंद्रह से मिनहा करत है कि घर में मुर्गा मछरी ना खाए खाए आवत जा, लेकिन माने तब ना। अरे त आज पीटे है खूब नीक के बाल भाई। हाँ, बुढ़ऊ तो भाग लिहिन, बनवरिया का धई के कूटे है। भले कूटी अम्मा भले। हाँ, कल इतना मिनहा कहे रहे तब मुर्गा खाए के आई रहे। अच्छा बस कर रहा है दे, होइगा बस। अच्छा हे अम्मा, त बिहान सबेरवे शिवरात्रि हुए, कुछ फल फलहारी मंगाउबू कि नाय? पूजा पाठ के सामान अमान कुछ आए कि नाय आए? हाँ, ई तो बतिया सही कहत है मोटकी, बिहान शिवरात्रिया हुअबई करे, अब फला फलहरिया कुल मंगावे के रहा, कपूर मंगावे के होए, अगरबत्ती मंगावे के होए, धूप बत्ती मंगावे के होए। और का अम्मा, कराई लइया वइया कुल मंगाई लिहिउ, सेव, संतरा, केरा, अंगूर, और ऐसे अम्मा गजरियो गिरी बाटे खूब का, एकाध झोरा गजरियो मंगाई लिहिउ। गाजर का होए मोटकी? अरे अम्मा, गाजर फरहरी नाय करी जाते, गाजर वाजर फल होए। गाजर त अपने खेतवे में बोई बा, जाए उखाड़ के खाई लिहू। अरे हाँ अम्मा, ई तो हम भुलाइन गए रहन। चला गाजर न मंगाई अम्मा, एक काम करियो ना, 5 किलो सेब मंगाई दियो, 5 किलो संतरा, 5 किलो अंगूर मंगाई लिहू, 5 किलो नाशपाती मंगाई लिहू। और हाँ, हे अम्मा, चटकीला खिया कहि दिहू, एक बाल्टी दूधवा दे दइहैं, दूधवा गरमाई के वही में कराई लइवा बोर बोर खाई लिया जाए। और आलू वाली दिक्कत ही ना लिहू अम्मा, एक झौली आलू खोद लाए है बढ़िया ताजी ताजी, एक भदेला आलू चुराई लेबै और एक बाल्टी रसो पेराई लेबै, एक बोझ गन्ना काटे है। ओहो मोटकऊ, जब एतना ले तुहका ठूसम ठूस खाइन का बा, त का करे भूखिन रहबू? ते भले तू भूखिन ना रहा मोटकऊ, दाल भात सब्जी रोटी चुराई के खाई लिया, है नहीं तो। बतावा बहिनी, जेतना ते भूखी न रहिहैं, ओसे ज्यादा हमरे चूना लगाई देइहैं। अरे त अम्मा, साल भर में एक दाईं महाशिवरात्रि के त्योहार आवत है, त हम भूखिन पियासी न रही? एमे तुहा भूखी रहे कवन फायदा मोटकऊ, जब खाइब खाइन का बात। जे अम्मा, भगवान कहत है कि भूखे भजन न हुए गोपाला। जब तक आत्मा तृप्त नाय हुआ, तब तक भगवान नाय मिलते। पेट टन्न रहे, तब भक्ति मनौ लागत है। हाँ, तो इतना नाय खाए के चाही मोटकऊ कि एकदम खाए के टंकी फुलाई लिए, जहाँ भजन में मन लागे तहाँ तबीयत खराब होइ जाए। तो ठीक बा अम्मा, आवा चला बजरिया, जवन तोहरे समझ में आए तवन खरीद लिहू। पूजा पाठ के सामान जवन बा तवन लेबे करबू, और जवन समझ में आए फल फ्रूट खरीद लिहू। हाँ, तो बजरिया तो चलाइन का बा, लेकिन पैसवा कहाँ बा हमरे लगा? पैसवा तो नाई ना हमरे हथवा में, वही काउंटवा में बा। तब अम्मा पासबुक लै लिया, आवा चला पैसवा निकाल ली पहिले बैंकवा से, तब वही लगे सामानवा खरीद लिया जाए। अरे जब पैसवा निकाले के बा त का करे हम जाई? अबे कहि दिया भैया से चला जाए निकारे आए। अरे अम्मा, जबले तू ना जाबू ना, तबले पैसवा ना निकरे। काहे ना निकरे? भैया तो पैसवा भेज दियत रहा, हम जाके निकाल लेत रहन है। अरे अम्मा, उ जवन भेजा जात है ना, उ अलग चीज रहत है, और जवन तुहे निकाले के बा ना, इ अलग चीज बा। तू अपना से साइन न करबू, तबले पैसा ना देइहैं बैंक वाले। काहे ना देइहैं? हम तो पठाई दी थी भैया, एक जाके निकाल ही लावा थे। अरे अम्मा, तो एटीएम से लइके आवत है पैसवा, एटीएम से। ई पासबुक से ना निकरे केहू से, बिना तोहरे गए। कमा जाबू अम्मा, तुहका पर्ची देइहैं, तब तू साइन करबू, तब पैसा मिले। का जानी, हम तो कब्भौ नाई जाई थी, वही भैया के पठाई दी थी, ले आवत है। भैया भौजी के भरोसा ना रहा है अम्मा, चला तू बैंकवा, अब्बे हम बताउब, वही भर देबे पैसा, जितना निकाले के होए, वो पैसा निकाल लिहो। अच्छा तो ठीक बा, रुकी रहा, झोरवा ले आई और पासबुक ले आई आपन। हाँ, हाँ, अम्मा जा लइके आवा, हम ही खड़ी है। पढ़े लिखे हुए बूढ़ा तो समझाई में आवे, ए, मूड खराब कर दिया थी। चला मोटका झोरा ले आयन, आवा चली। भोले बाबा, भोले बाबा डमरू बजावे तो गौरा रानी नाच के देखावे। हाँ, भोले बाबा डमरू बजावे तो गौरा रानी नाच के देखावे। नाच के देखावे गौरा, नाच के देखावे। अरे भोले बाबा डमरू बजावे तो गौरा रानी नाच के देखावे। रे अम्मा, कहाँ जात हई हो सासु पतोह? अरे बहिनी, कहाँ जाबे? जात हई बजारे। बिहान शिवरात्रिया न हुए, जात हई फल फलहरी लावे। अच्छा, तो फल फलहरी लावे जात हई हो? हाँ बहिनी, जात हई उहे दोनों जनी लावे। तो तू ना लउबू हो बहिनी फल फलहरी? बिहान भूखी न रहबू शिवरात्रिया? नाही जिज्जी, हम कहाँ जात हई। काहे बहिनी, त बहिने त कहत ही रही कि जात हई हम बजारे फल फलहरी खरीदे। अरे हाँ जिज्जी, जवइया त रहबे किहन, लेकिन हम कलुआ के बप्पा से गएन पैसा मांगे, त कहिन तू रहइ दिया जाएगा, अब्बे हम जाब संझवा के लै आउब बजरिया से। अच्छा, अब मोटकी, चल जल्दी, नाहीं बंकवा में भीड़ होइ जाए। चलत हई बहिनी, जाई खरीद लाई। हाँ, जा जीजी, जा ले आवा। चले रहो हाली हाली, नाहीं बिहान शिवरात्रि हुए, बहुत मनई पैसा निकारे गा होइहैं, भीड़ होइ जाए तो पैसा न मिले, कभो कभो बंकवा में पैसा चुकि जात है। प्रणाम सर। प्रणाम, प्रणाम। प्रणाम सर। प्रणाम, प्रणाम। लो, जहाँ साइन करना था वहाँ किया ही नहीं। पता नहीं इनका ही खाता है कि किसी दूसरे का, पता नहीं इन्हीं का है कि किसी दूसरे का खाता है, पता भी तो नहीं चल रहा है। किसका खाता है जी? अरे हमारी मैया हो, इनकई दहिजरक पुतऊ का देखा, कहत है किसका खाता है? अरे हम अपना खाता है, तोहरे बाप का नहीं खाता है। तुम्हारा काम हुआ पैसा निकालना, चुपाई मार के पैसा निकाल के हमका दिया। अब केकई खाई थी, केकई पी थी, ऐसे तुसे कौन मतलब? हमरे खाए पिए के ठेका लेहे है? अरे बहुतै बेवकूफ है इंसान हो। अरे मैं वो थोड़ी ना पूछ रहा हूँ किसका खाते हो, किसका पीते हो। मैं तो ये पूछ रहा हूँ कि बैंक में किसका खाता है। देखत है पतोहिया उछिन्नी गाड़ा कैसे कहत बा? बैंक में केकई खाता है? हम आपन कमाई, आपन खाई, आपन बचाई के बैंक में धरी, तैसे कवन मतलब दहिजरा के पूते? ये हिया अम्मा गरियावा ना। उनके कहे के मतलब बाटे कि पासबुक केकरे नाव से बाय। अरे तै चुप रहू। देखत है हैया काटा कैसे कहत बा, किसका खाता है, किसका पीता है। हम चाहे जेकर खाई पी, आपन कमाई खात है, इनका कमाई खात है। आहे बड़ा केकई खाता है, केकई पीता है। पाई मार के पैसा निकाल के दिया, जौन काम बा तोहार ओका करा। केकई खाई थी, केकई पी थी, वैसे ज्यादा मतलब ना रखे, हाँ? बताई दिया था। से इनके बाप का कमाई खात है, केकई खाता है, केकई पीता है। काम करो, निकलो, निकलो यहाँ से, निकलो आप लोग, पैसा नहीं मिलेगा, जाओ भागो। पूछ रहे हैं किसके नाम से खाता है, तो बोल रहे हैं किसका खाता है, किसका पीता है। भागो, पैसा नहीं मिलेगा। अरे उछिन्नी गाड़ू, तू ही तो कहत है किसका खाता है, किसका पीता है, हम का कहत है? सही सही बताएंगी नहीं, उसके बाद बोलने पे चिल्ला रही हैं। पैसा नहीं मिलेगा, जाओ। कैसे नहीं मिलेगा पैसा, कैसे नहीं मिलेगा? पैसा ना मिला तब देखा का करी थी। तेरा पैसा निकाल के देबा, कैसे न देबा, हैं? लाख धरे है, जमा करे है, तू का खाए की तै? पहिले भला त अपना गाँव देश में केहू के दे दे होई त पठाई दी, चाहे जे लइके चला आवत। तो पैसा लेना है ना तो इज्जत से रहो, और जो जो पूछे सही सही बताओ, तभी पैसा मिलेगा। सीधा काहे नहीं दहिजरा पुताऊ? सही सही पूछबा तब तो सही सही बताऊब। हमहिन बेवकूफ रहन जौन बैंक के पैसा धइ के फंसी गयन। हाँ, गाँव घर में केहू के दे दे होई त अब तुरंते मिली जात। साल भर से पैसा जमा करत करत, जमा करत करत, आज आयन पैसा निकाले त कहत है किसका खाता है, किसका पीता है। अरे मैडम जी, आप पढ़ी लिखी हैं? हाँ भाई, 8 पास है। तो समझाइए ना इनको। ए अम्मा गुस्सा ना, पासबुक अब साइन करा सही से, अब पैसा दइहैं, रिसिया ना। अब अपने बुढ़वा के चोरी चोरी कुल पैसा चोराए चोराए बैंक में जमा किहन। अब आयन हिया निकाला त ये दहिजरा पुताऊ कहत है किसका खाता है, किसका पीता है। ये हिया अम्मा गरियावा जिन, ई बैंक का हुए, घर ना हुए। शांति से खड़ी रहा, अब पैसा देइहैं। का ना चिल्लाई मोटकी, का ना चिल्लाई है? कुल पैसा जमा कइ दिहन, इनके लगे पैसा दे दिहन, ये बाघ होई गए, हैं? हमारा पैसा हमहिन का रौब देखाइहैं। हे भगवान, एक से एक बउचट मनई हैं ये धरती पे। बतावा, ठीक से साइनियो नाई किए हैं, ऊपर से हमहिन का चिल्लाए डरावत है। लावा भैया, कौनो खान साइन वाइन कराए के चेक कइ ली और दे दी पैसावा, जाए, हमार मूड खराब होइ गए इनके बात कही सुन के। देखा साहब, अब सही बा? क्या नाम है, चंपा कली? श्रीमती चंपा कली देवी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। 80,000 निकालना है ना? लो। अरे ले रे पतोहिया, गिन के देख पूरा पूरा बा, ना एक आध नोट धइ ले हुए। अरे हाँ अम्मा, बाई तो पूरा। इनके मशीनी से पैसा आवत है अम्मा गिन के, ओमा कम ज्यादा ना हुआ, जितना तुहे निकाले के रहे उतना ही निकाले। चला, नहीं बरात होइ जाए सामानो खरीदत खरीदत। हाँ चल। हे भगवान, अच्छा हुआ चली गई, मूड खराब हो गया। ये चार कस्टमर आ जाए दिन भर में ना, तब तो दिमाग का दही बन जाए। अरे दुलहिनियो, पूजा पाठ कइ लियत गयू, अब कुछ भाव भजन कइ लिया भोलेनाथ बाबा के। साल भर के बाद महाशिवरात्रि आए बा, भोलेनाथ बाबा के बढ़िया बढ़िया भजन गाय के माता पार्वती मैया का, भोलेनाथ बाबा का मनाई लिया। हाँ अम्मा, मनाए त लिया जाए, लेकिन ई बतावा अम्मा, ई बेलवा का पतवा काहे चढ़त है भोलेनाथ बाबा के ऊपर? हरे तीन पत्तों में क्या बल है जिसमें भोला मगन है। हरे तीन पत्तों में क्या बल है जिसमें भोला मगन है। सरयू मगन है, गोमती मगन है, गंगा जल में ऐसा क्या बल है जिसमें जिसमें भोला मगन है। गंगा जल में ऐसा क्या बल है, जिसमें भोला मगन है। अरे तीन पत्तों में क्या बल है, जिसमें भोला मगन है। अच्छा हे अम्मा, आज महाशिवरात्रि के दिन हुए, यानी कि आज भोलेनाथ बाबा और माता पार्वती मैया के शुभ विवाह रहा। हाँ, आज गौरा पार्वती मैया भोलेनाथ बाबा के बियाह रहा, वही ताईं शिवरात्रि मनाई जात है। ताईं अम्मा बढ़िया शिव विवाह वाला कौनो गीतिया गौतिउ नाय? बसहा पै लइके चले शिव जी बरतिया हो, बसहा पै लइके चले शिव जी बरतिया। संगवा मा भूत बैताल हो। बसहा पै लइके चले शिव जी बरतिया हो, संगवा मा भूत बैताल हो। डेरी लागे दिया खिन के गटाई के सपवा हो, डेरी लागे दिया खिन के गटाई के सपवा हो, दूरियै से करे फुफकार हो। डेरी लागे दिया खिन के गटाई के सपवा हो, डेरी लागे दिया खिन के गटाई के सपवा हो, दूरियै से करे फुफकार हो। तन मृग छाला पहिरे हाथे में डमरुआ हो, जटवा में गंगा के धार हो। तन मृग छाला पहिरे हाथे में डमरुआ हो, जटवा में गंगा के धार हो। ए अम्मा, एक ठो भोले बाबा के सोहरवा गाइ दिया जानिउ, जबले सोहरवा न गउबू तबले सून सून लागत बा। धन धन भाग्य ई तिथिया त धन शिवरातरी हो। धन धन भाग्य ई तिथिया त धन शिवरातरी हो। हे सखिया बनी गइले शिव गुरु दुल्हा त चले हैं हिमाचल नगरी हो। हे सखिया बनी गइले शिव गुरु दुल्हा त चले हैं हिमाचल नगरी हो। बाजे लागे ढोलिया नगारावा तौ बाजेला मृदंग शंख हो। बाजे लागे ढोलिया नगारावा तौ बाजेला मृदंग शंख हो। ए सखिया भूतवन कई चली है बारातिया मगन सब नाचई हो। सखिया भूतवन कई चली है बारातिया मगन सब नाचई हो। पहुँची बरतिया हिमाचल नगरी, हुवै लागे द्वार चार हो। पहुँची बरतिया हिमाचल नगरी, हुवै लागे द्वार चार हो। हे सखी दियखी के भोले कई सुरतिया, बेहोश भई मैना रानी हो। हे सखी दियखी के भोले कई सुरतिया, बेहोश भई मैना रानी हो। अम्मा, भोले बाबा आपन वैसे भेषभूषा बनाई के गवई रहे, ऊपर से अड़भंगी बरतियो लइके गए रहे। देखत है अम्मा, सब अपने अपने बराती में डीजे लइके जाए, बिंजो बाजा लइके जाए। त भोले बाबा के बराती में शंख और घंटा बाजत रहा। अब कई दुल्हा जात है मारुति कारे में बैठ के, घोड़ा पे बैठ के, हाथी पे बैठ के, रथे पे बैठ के, त भोले बाबा साँड़े पे बैठ के गवा रहे। हाँ बड़की जीजी, अउर तब अउर देखत हऊ दुल्हवे कोट पैंट पहिर के जाए, शेरवानी पहिर के जाए, बढ़िया बढ़िया टोपी लगाए के जाए। अब भोले बाबा, भोले बाबा बाघे के छाला पहिर के गवा रहे। अउर तब अउर बहिनी, गंगा माई के अपने जटवे में भरे रहे, झर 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 गिरती रही। ज्यादा खतरनाक बहिनी त ई रहा कि देखत हऊ दुल्हा आजकल बढ़िया मोती वोती के माला पहिर के जात है। अब भोले बाबा नगवई लपेट के चला गा रहे। हाँ जीजी, तब्बे त वनकर बूढ़ा वनकर देख के बेहोशै होइ गइन ही। ऐसे बड़की जीजी, जतनी बढ़िया बारात भोलेनाथ बाबा के गई रही, वतनी बढ़िया बारात आज तक केहू गई नाई ना। अब तो बहिनी भोलेनाथ बाबा के बियाहे के दिने शिवरात्रि मनाई जात है, वही यादगार में। अरे बहिनी, आजकल बड़े बड़े नेता अभिनेता केहू के बेटवा बिटिया के शादी सालगिरह मनावत है पूरी दुनिया। सही कहू जीजी, एक भजन हमहू गाउब जीजी, आज शिवरात्रि हुए, आज हमहू आपन मनसा पूरी कइली। हाँ बहिनी, आज शिवरात्रि हुए, सब जनी गाय बजाय लिया और आपन आपन मनसा पूरी कइ लिया। भगवान भोलेनाथ से जौन कुछ मांगे के होए मांग लिया जा। ओ भोले बाबा, बारात लेके आना हिमाचल वाले रोड पे, तुम्हें गौरा।